अरे बच्चे आ गए। जी गुरुजी। आप लोग दिल लगा के पढ़ोगे तो बहुत अच्छे इंसान बनोगे और अच्छे जगह बैठका मिलेगा और अच्छे लोगों से सम्मान मिलेगी। आप लोग पढ़ने में ध्यान नहीं देते हो, इसलिए आपके माता पिता हमें कहते हैं कि ट्यूशन पढ़ाने आते हो, बच्चों को शिक्षा नहीं देते हो, बच्चे घूमते टहलते हैं, आप यहाँ से पढ़ा के समय से चले जाते हो। इसलिए आपके पिताजी कह रहे थे कि मेरा बेटा स्कूल में जाता है तो वहाँ पे मास्टर कहते हैं इसको कुछ आता नहीं है, आप कहते हो ट्यूशन लगा रखे हैं, तो इसलिए हमारी भी बदनामी होती है, आप लोगों की भी बदनामी होती है। कल्लू, कल का काम करके लाया? जी सर, काम तो किया था। हाँ। काम करेन ना और लिखेन ना, ऊ चूहा उठाए ले गया। वास्तव में ऐसे चूहा कैसे उठा ले गया? काम तो पूरा करेन ना, रखे रहेन, सोइ गएन और चूहा उठाए ले गया बिल मा। रोज का रोज ड्रामा बताते हो, एक नया नया ड्रामा ढूंढ के लाते हो। चलो, जो बताया था वो काम किया था, उसको याद करो। जी सर। भिनगा। जी गुरुजी। कल काम दिया था, वो काम करके लाया? जौन काम दिहो रहा गुरुजी, तौन काम कहाँ होइ पाइस, घरे वाला काम तमाम रहा। घर का काम करने के लिए आते हो स्कूल में या घर का काम करते हो? तो घर का काम कर लिया करो, स्कूल किस लिए आते हो? पढ़ाई खातिर आइत है हियाँ हम। यहाँ पढ़ने आते हो कि गोबर उठाने के लिए जाते हो? काम देते हैं। गुरुजी, हमार नानी मर गई रहा तो हम चले गए रहा हुआँ। वैसने नाई काम होइ पाइस रहा। आज बता दो गुरुजी, हम निकल के लइबे। तोहार नानी मर गई रहती, तोरे अम्मा का अम्मा मर गई रहा। अरे हमसे बताई ना कि नानी मरी है तोहार। तोरे अम्मा का अम्मा मर गई रहा। तुसे नालायक हो, अम्मा के अम्मा को ही नानी कहा जाता है। हाँ भैया। ऐसैया कहिया है? या देखो, या ऐसैया पहले में पूछता है, वही कुछ भवई नाई कही थी। गुरुजी, यही सनी नाई लिख पाएन काम धाम, और ना जाइत हुआँ तो लिख लीत गुरुजी। आज बताऊँ कौनो काम हम लिख के लेके आइबे। रोज काम देता हूँ, रोज यही बताते हो। बाजार गया था, परसों नानी के यहाँ गया था, नरसों फूफू के यहाँ गया था। तब का करी, जब कोई काम रहा था तब ना करी। मोनू। जी सर। कल काम दिया था, याद करने को दिया था, याद करके आए? जी, याद करके नहीं आया हूँ, लिख के लेके आया हूँ। लिख के लेकर आए, लिखा है वो याद भी है? हाँ जी, याद है। उसको सुनाओ फिर। A B C D। और सुनाओ। बस सब ठीक है गुरुजी। और सब ठीक है? इसके आगे हाल चाल थोड़ी पूछ रहा हूँ कि घर का हाल चाल पूछ रहा हूँ, कह रहे हो ठीक है। इसके आगे सुनाओ और। और सब बढ़िया है गुरुजी, ठीक ठाक है। नालायक। अब का बताएं गुरुजी, ठीक है तब ठीक बतावत हैं। मैं उससे बात कर रहा हूँ, तुमसे बात नहीं कर रहा हूँ, तुम चुप करके बैठो। कल पूरा काम याद करके आना। जी सर। नहीं, क्लास से बाहर कर दूंगा। भिनगा। जी गुरुजी। कल अपने पापा को बुला के लेकर आना यहाँ पे। गुरुजी, वह मरि गया है, अब कहाँ अइहैं, हमहीं आइत है। आपकी माता जी तो होंगी? हाँ, वही तो हइये हैं। उनको बुला के लाना। पैसा देखें। पैसा की बात तो छोड़ो, घर का काम करते हो, खेत का काम करते हो कि आप पढ़ने आते हो? हम ना आई पढ़ें। या तो घर का काम कर लो या तो पढ़ाई कर लो। अपने माता जी को बुला के लाना, कल उनको समझाऊंगा। दोनों काम ना हो पाई गुरुजी। दोनों काम, जब टाइम मिले तब घर का काम करो, उसके बाद पढ़ाई करो पूरा। पढ़ाई करने के बाद में काम किया जाता है। ठीक है गुरुजी, हम घरे बताइ देबे कि अब हम पढ़बे और काम ना करब कुछ। हाँ। हाँ, बताइ देबे आज से नहीं कि हम पढ़बे। पढ़ाई में ध्यान लगाओगे तो एक दिन अच्छा संस्कार मिलेगा, अच्छी जगह पे आपको नौकरी मिलेगी, अच्छा सम्मान मिलेगा। कुर्सी उर्सी बैठे मिली गुरुजी? बिल्कुल। और जो आप ऐसे पढ़ोगे नहीं, घर का काम करोगे, तो कहीं होटल में गिलास धोने को मिलेगा। गिलास धोइया तो ठीक रही, समोसा वमोसा खाए के मिली। या, ये बढ़िया बतावत है। हाँ, ये धोवत है गिलास, हम देखा है इनका कभी चक्कर बाजार में हम। हाँ, ये भी कहाँ धोइत है? हाँ, कहाँ उनके यहाँ धोते हैं? चुप करो, तुम लोग एक आपस में लड़ाई करने लगते हो। गुरुजी। नालायक कहीं के। गुरुजी। चुप कर जाओ। जब देखो गुरुजी, गुरुजी, दो नंबर, दो नंबर, एक नंबर दिखाते रहते हो। पढ़ने को बोलो। यही देखावत रहे एक नंबर, हम दो ही देखाई थे। कहीं नहीं जाना है, गधे। बहुत तेज लाग है। बहुत तेज लगा है, बहुत तेज लगा है। स्कूल में आके उसके पहले नहीं जा सकते थे? नहीं, कहीं का आए रहा। 1 घंटे का ट्यूशन हो तो मैं चार बार तुझे लैट्रिन लगता है, तीन बार तुझे बाथरूम लगता है। नहीं गुरुजी, चून नहीं, दुई नंबर। हाँ गुरुजी, यही चून खात है, यही। हम कहाँ खाए थे चून? कल से तुम्हारा लोगों का सबका तलाशी होएगा। तो तलाशी ना ले, धरे हैं आज की, तू जेबे में हम देख लिए हैं। अच्छा, चुप करो। और कल से सबकी तलाशी होएगी, जिसके पास निकल आएगा उसको उल्टा टांगा जाएगा। हमें ना टांग पइहौ कोई, हम खाते नहीं कुछ, कोनो चीज। अच्छा बच्चों, एक सवाल आप लोगों से पूछता हूँ कि जैसे आपके पिताजी घर पे पैसे निकालने के लिए बैंक कॉपी दे दें और आप जाओ पैसे निकाल लाओगे? कौन में देंगे हैं गुरुजी, पहले ही बताऊं। जैसे आप बप्पा के नामे अगर होई पासबुक, तो उन्हीं से पैसा निकसी। जैसे आपके नाम में जमा कर रखा हो। हमारे नाम में है ही नहीं है। आपको कॉपी दे दिया गया हो, तो आप निकाल लोगे बैंक से पैसे? निकाल लीजिए गुरुजी। कैसे निकाल लोगे? विड्रॉल भरवाई के, अंगूठा लगाए और निकाल लीजिए। विड्रॉल भरा के निकलवा लोगे, अपने आप भरोगे या दूसरे से भरवाओगे? नहीं, भरवा लूंगा दूसरों से। तब तुम लोग पढ़ने किस लिए आते हो? जब दूसरे की ही मदद से काम करना चाहते हो, तब पढ़ने किस लिए आते हो? तब ना भरवावा जाए कोई छनी, एक जुगाड़ हम जानी थे। तू ना जानत हो गुरुजी? क्या जानते हो? तू ना जानत हो? हमें नहीं पता है। वो आधार कार्ड जो मोदी जी बनवाई नहीं, वही छनी लेके जाओ दियो, और वह ऐसे ऐसे कुछ करते हैं, बस कहते हैं अंगूठा लगाऊं, वहाँ अंगूठा लगा के रुपया निकल आवत ही गुरुजी। उसके बारे में आपने सोचा है आपका कितना नुकसान होता है? अब हमें का पता नुकसान, पैसवा निकल आवत है तो उन जाने हम जैसे बताया कि गुरुजी कि पैसा कौन में निकली हो तो इनमें निकाल लियो पैसा हम। आप लोग पढ़ते हो बच्चों, 10,000 रुपया आपने निकाला अंगूठे से, तो कितना पैसे आपको मिलता है? 10,000 तो मिलता है, 10,000 निकालो तब। 10,000 नहीं मिलता है, आप लोग का 1,000 के पीछे 20 रुपये कट के मिलता है, कटौती होता है 20 रुपये की। आप लोग जब अपने बूते पढ़ लिख के विड्रॉल भरोगे तो 20 रुपये आपके बचत होएंगे और किसी काम में आ जाएगा। आपका 10,000 में 200 रुपये बचेंगे। ठीक कहा था गुरुजी? हाँ, ठीक कहा था। हम तो मोबाइल से निकाल लेते हैं। मोबाइल से कैसे निकाल लेते हो? है उसमें ऑप्शन है, निकाल लेता हूँ उसी में से। मोबाइल से ऐसे नहीं निकलता है, जिसके खाते में बैलेंस होता है वो पेटीएम करा होते उससे निकलता है, ऐसे तुम्हारे कहने से थोड़ी निकल जाता है। मोबाइल दे दो, मैं अपने आप ही सब देख लेता है, निकाल देते हैं पैसा। वो अपने आप निकाल लेता है। आप 100 रुपये का सामान लिया, आप उसको मोबाइल दे दिया, वो 10,000 का चेक काट लिया, अंदर से पेटीएम कर लिया, फिर क्या करोगे? तो मोबाइलिया में मैसेज आते, कोई पढ़वाई लीन जाई, तो पढ़ा लिखा होई ते। पढ़ने के बाद ये पढ़ा नहीं चाहत हैं, दोसरन के बल पर काम कीन चाहत हैं। हम गुरुजी बतावा जो ना अंगूठा वाला, वो तो अपने बल पर बतावा हम, लेकिन ये कहा ना दोसरे के, ये बता हम दोसरे से पढ़ा नहीं चाहत हैं। ऐसे में पढ़ ना पाई है, ऐसे नहीं है। तुम्हारा लोगों का पढ़ने में ध्यान नहीं लगता। नहीं, हम पढ़वाई गुरुजी, तू बताऊं। तो आगे तुम लोग को बढ़ने के लिए कुछ सोच नहीं है, दिमाग नहीं है। आगे जब कहो तब बढ़िया ही हम, जितना कहो उतना बढ़िया ही गुरुजी। ऐसे बढ़ने से थोड़ी दिमाग से बढ़ो, दिमाग से पढ़ लिख के आगे बढ़ो। देखते रहिए, फिर मिलेंगे अगली वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, जय जवान, जय किसान।